नमस्कार मित्रों, मैं नीरज नालायक आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर हार्दिक स्वागत करता हूं। फिर आज हाजिर हूं आप सभी के बीच में बेरोजगारी पर एक अवधी कविता लेकर के। कृपया वीडियो को आप लास्ट तक जरूर देखें। बेरोजगारी के लिए मैं चार पंक्तियां दे रहा हूं। यदि सही लगे कि बेरोजगारी की यही स्थिति है, तो फिर मैं आपका समर्थन चाहूंगा कि जवानी में जो होता है सुनो सारा हुआ धंधा, जवानी में जो होता है सुनो सारा हुआ धंधा, नहीं अब बोझ उठता है थका हारा हुआ कंधा। डिग्रियां हैं हमारे पास एमए और पीएचडी की, गमे बेरोजगारी का मैं हूँ मारा हुआ बंदा। मित्रों, जब गांव में एक युवा बेरोजगार का दर्द मैं देखता हूँ, तो फिर ये रचना निकल के आती है। देखिएगा कि क्या स्थिति है गांव में बेरोजगारों की। सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, और छपरा छानी उठवावे के होय गुटखा खवाए के बलवाए लेव। इनके निवास पाने के दुकान बैठे बकछल्ले मारि रहे, और अपना दुई कौड़ी खोई गए अब नौकी पीढ़ियो के तारी रहे। मुँहमा कमला पसंद भर के ये कच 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 कूचत हैं, और एक पीच इधर एक पीच उधर ये भच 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 थूकत हैं। कुछ मुद्दा पर चर्चा करते, कुछ बिन मुद्दा चिल्लाए रहे, और कुछ करें टिप्पणी बीच बीच, कुछ तिलमिलाए गरियाए रहे। और जौने मन होए तौने मुद्दा चर्चा इनसे करवाए लेव, सबसे सस्ता बेरोजगार मन होए धाने सधियाए के लेव। आगे देखें युवा बेरोजगार मित्रों की स्थिति कि गलती तो इनके हइये है, तब्बे तो मट्टी के तेल भए। गलती तो इनके हइये है, तब्बे तो मट्टी के तेल भए। और चचा मुलायम साथ दिहिन, यक्को दर्जा ना फेल भए। और डिग्रीधारी बेरोजगार कुछ ज्ञानवान हइये नाही। डिग्रीधारी बेरोजगार कुछ ज्ञानवान हइये नाही। और ये दुकान से वह दुकान कुछ काम वाम हइये नाही। और मोटरसाइकिल मांगे दइ देव तो चखना चूर कराए लेव, सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव। अगली स्थिति देखेंगे, कोई भी पुत्र हो तो उस पुत्र से उस पिता की संवेदनाएं जुड़ी होती हैं, लेकिन जब ये बेरोजगार लोग अपने पिता की आशाओं पर पानी फेर देते हैं, कहीं ना कहीं हमारा सिस्टम फेल होने की वजह से तभी इनको रोजगार नहीं मिल पाता है, तब देखिएगा क्या स्थिति होती है। बप्पा के आशा जुड़ी रही वह आस क मटियामेट किहिन, बप्पा के आशा जुड़ी रही वह आस क मटियामेट किहिन, पढ़ लिख के नालायक होइगे शीला मुन्नी का सेट किहिन। और मोबी आइल दिन रात चले बातें के अंत होए नाही, और चाहे सात जन्म निर्वंश रहे ऐसन कुपुत्र जन्मे नाही। भैया महान ये हस्तिन से हमरो दर्शन करवाए देव, सबसे सस्ता बेरोजगार मन होए धाने सधियाए के लेव। नमस्कार मित्रों, यदि कविता अच्छी लगी हो तो आप मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, अपनी बहुमूल्य प्रतिक्रिया दें और वीडियो पसंद आया हो तो लाइक भी करें। धन्यवाद।